खाना बहुत खराब बना है, महा बेकार है, अक्सर लोग एका कहत हैं। खाना केतनो खराब बना है या केहू दूसरे के बनावा हुआ खाना आपका नाय अच्छा लागत है, तो ओका खराब नाय कहे के जरूरत है। ओका कभो खराब ना कहें। अगर आपका दूसरे के बनावा हुआ भोजन नाय पसंद है, आप खुद जाए के बनाए लें, खुद कई के खाए लें, लेकिन भोजन का खराब ना कहें। काहे से वह अन्न देवता हैं। अन्न देवता के अपमान करब मतलब आपन भाग्य खराब करब। आपके भाग्य कभो जीवन में साथ न दे, अगर आप अन्न देवता का ई कह के अपमान करिहें कि खाना बहुत खराब है, या ई कह के अपमान करिहें, खात की छोड़ देइहें और उनका नाली मा या बहावा जाए पर मजबूर कर देइहें। आप जौने भोजन का बर्बाद करिहें ना, वक्त आए एक दिन उ भोजन आपका बर्बाद कर दे। ई ना है कि मान ला ना आटे बटे, मानत ही पैसा कमात हा, रुपया है, खरीद लेबे खा ले, लेकिन डॉक्टर जौन जौन चीज आपका पसंद होए ना, वह मना कर देइहें, एका ना खाया, नहीं तो वहाँ टिकट कट जाए। यह लिए वह चीज के लिए आप तरस जइहें ना। आप देख लें, दुई चार दिन भोजन लगातार बर्बाद कर दें, आप देखिए साल भर के अंदर मा दुई चार दिन ऐसी घटना आपके साथे हो जाए कि आपका भूखा रहे का पड़ जाए, चाहे लड़ाई हो जाए, चाहे बीमार हो जाए, चाहे ऐसी जगह कहूँ फंस जाए जहाँ खाना ना मिले। भोजन खराब करे वाले के भाग्य खराब होत है।